अरे वाह, दो दिल मिल रहे हैं मगर चुपके चुपके, निरहू को हो रही है खबर चुपके चुपके। आ का यार, अबहिन है तुरंतै आयन है, तैसे तुहूँ फाट पर्यो। तुम लाख छुपाओ प्यार मगर, तुम लाख छुपाओ प्यार मगर निरहू को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। मने निरहू, तू हम्मे गन्हवाए डरबो मर्दे गाँव भर में। मने तू हमार आदत आज तक नाई जानेउ, हम यह कुल मेर नाई है, हम खुले आम तुहे लइके अइबे रहन मिले, लेकिन फोन लगाएन तो तू तीनों बाजी नाई फोन उठायो। अरे, हम वही दिन जान गए रहन, जौने दिन स्कूटी का पीछा कइ जात रहा, समझो, जान गए रहन कि मिलबो जरूर। अरे तो मर्दे, कहूँ अकेला मिली, तुहूँ का लइके आइत, कौनो हमें चोरी है का? साथे पढ़त रहन दूनो जने, अपन ये हाल चाल हमार पूछ ले, हम इनका और काओ। तू ही केहू के साथे पढ़ते हो और ढेर दिन बाद मिलत ते, तो तू ना हाल चाल पूछते मर्दे। अरे, हाल चाल वाली बात अलग है, तहार कुछ औरो बात रहा ना, छुपा रुस्तम, तू बड़े चोर हो। हम तुहसे कौनो बात छिपाए है? हम ई कुल मेर नाई है मर्दे, बदनाम ना करो, इतना गलत ना समझो। अरे मैडम जी, आपकी शादी हुई है कि अभी कुंवारी हैं? नहीं, शादी नहीं हुई है अभी हमारी। शादी हो जाती, लेकिन मैं रोक कर रखी थी। ठीक है, मैं अकेली हूँ घर में, माँ बाप खाली हैं, इसीलिए सोची जितने ज़्यादा दिन अपने माँ बाप के साथ रह लूँ उतने अच्छा है। आखिर एक दिन शादी हो जाएगी तो चली जाऊँगी किसी और के घर, तो रह ही लूँ कुछ दिन। अरे वाह, अभी सुखियो का शादी नाई भा है। मने देखो, जौन तू पूछ लियो, अभी हम यक्को जबान नाई बोलेन है, समझो? अभी भगवान कसम, कसम खाई थे, किरिया खा कही थे मर्दे, अभी यक्को जबान नाई इनसे मैडम से हम बोलेन है, समझो? यह तू तो पूछ ही लियो इतना हाल चाल, अभी हम तुरंत औते हई। और जैसे हम आएन तैसे तुहूँ हाजिर होइ गयो तुरंत। अच्छा, सफाई ना दियो बाऊ, कहो तो चला जाई, ढुअल जाई, हंसे मिल लियो दोनों जने, और काओ। नाही मर्दे, खड़ा रहो का, तुसे कोनो चीज छिपा है का? अब पूछी थे जौन तौन, तुहू सुनो का करे है। अर्पिता, तुम हमको पहचान रही हो? अभी तक कैसे शादी नहीं हुई तुम्हारी? अरे पहचानब काहे नाई, हमार तहार गाँव सटल है, थोड़ी दूर पर तो गौवा है, और हमसे ज्यादा ठेठ ना झारो, खड़ी बोली, गाँव के भाषा बोलो जैसे हम बोली थे, ठीक है? हमरे थोड़ा बंतूपना कम है। और एक्का क्लास में दोनों जने इंटर में पढ़त रहेन और देहाती बोली जात रहा, गाँव जवार का स्कूल रहा, जनते हो गाँव जवार के स्कूल में ऐसे बोला जात है, आय? तो वैसे बोलो ना जैसे पहले बोलत रहे हो। अरे ऐसा ना कहो निरहू के सामने ना, ये जनिहे मिलत मिलावत रहेन हमरे लोग। नाही, हमें मिले मिला कौन बात है, दोनों जने आपस में नाई बोलत रहेन, ई तो बात सही है, लेकिन ई है कि हम अभी तक बियाह नाई करे रहेन, सोचत रहेन तुहीं से करब। और बाऊ ऐसन है कि एक दिन आओ घरे और हमरे महतारी बाप से बात कर लियो, और हम अभी तक बैठा ही रहेन, के जने भगवान हमार सुन लिए हुए, और तुहीं का चाहत रहेन लेकिन कह नाई पाए रहेन। ऐसन है अर्पिता, सदिया हमार तय होई गा है, और लड़किया के आधा परिवार स्विट्जरलैंड रहा है, और ई होत रहा खरमास बाद शादी होई। अभी बताओ कि उ सदिया हम कैसे उछठाई? हमहू तुहें बहुत चाहत रहेन, लेकिन कह नाई पावत रहेन, इजहार नाई कह पावत रहेन अर्पिता। मर्दे, शादी उछठाम का है? 1 मिनट नाई लागी, फोन उठा कह देबे कि ऐसन है कि तोहार बिटिया कहा थी कि हम चाहे नाश्ता बिस्तरवे पर हमार मम्मी जैसे देत रही वैसे लड़का दिया, तो लड़का बाऊ तोहरे बिटिया के नौकर नाई हो, बियाह काटो। आखिर जहाँ लड़किया देखा गवा गए रहा, लड़किया यह तो तुमसे कहे रहल कि जब चाय नाश्ता हमको बिस्तर पर देना, हमको खाना बनाने नहीं आता है और बेड टी ला कर देना, तो उनका मने नौकर हो का मर्दे तू? ऐसन लड़की से का करे बियाह करबो? आपन कह लो, यह गाँव जवार कहूँ देखो, जैसे हमरे लोग बोली थे, ऐसे इनहू बोलत ही। और गाँव के बगले कहूँ इज्जत होई बढ़िया। और मर्दे अकेले ही तुहें धनो मिल जाई और सास ससुर मिल जाई, महतारी बाप तहार मर गए हैं, जानो महतारियो बाप तुहें मिल जाई, यहीं बोलाए लाओ, यहीं राखो घर में, चार परिवार हो जाबो। तो अर्पिता, ई बताओ कि तब तू पहिलवे काहे नाई कांटेक्ट करियो? कितना दूर हमार तहार गाँव है। अरे, कबो पता लगावत आए होती, नाई कहूँ से फोन नंबर मांग लिए होती हमार, तो आज इतना बड़ा उड़दम्मा ना होत। अरे, कई लड़की देखी के छोड़ेन, जानियो, फाइनल में शादी तय होई गई एक ठू, तब तू मिलियो है। अरे, हम्मे लागत है हमार सदिया तुहीं से लिखा रहा, तब बैठी रहेन इतने दिन तक, समझो? और नाई कोनो बात है। और दुर्गा पूजा के दिने दुर्गा माता के इतना पूजा उजा करित बाटी, नवरातन नवरातन रहत रहन, तो ओकर फल मिली नाई हम्मे, तुहीं कत्ती इतना दिन तक बैठी रहन। लेकिन हम जानी कि अगर कहूँ सुखे का शादी होयू गए होई, तो कौनो बात नाई है। वैसे 2-4 साल में हमहू कैली थे सदिया, लेकिन एक लड़का देख के करित कि मने महतारी बाप लइ जाए लायक रहत तेकरे घरे। इनाई दुई चार भाई रहे तो ताना मार दे, महतारी बाप उठाए लाही। लेकिन भैया ऐसन है, बियाह काटो, हमसे करो। अब तो बड़ी मुसीबत है कि उ, का बताई, हमरे कुछ समझ में नाई आवत है। ई जौन लड़किया देख के आयन है अर्पिता, अरे उ एकदम तैयार ही सदिया करे क हमसे। अरे मर्दे, उ तैयार वैयार नाई ही, ओका नौकर टाइप का मर्द चाही, जौन नौकर ओकर बनिका छुचु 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 करे पिछवा, समझो कि नाई? अब चुपचाप बियाह करो अर्पिता से। तुहें इतना चाहत रही, लेकिन स्कूल में तुमसे इजहार नाई कर पाए रही, समझो? और सुखी रहबो दोनों जने, सच्चाई है तोहरे लोग के प्यार में। ई तो बात सही है निरहू, ऐसन करो कि तू बाऊ फोन कइ दियो, कहि दियो तहार लड़की कहत रही हमें बिस्तरवे बेडटी चाही, और बाऊ हमरे लोग हई गाँव देहात का आदमी, उन्हें बेडटी वेडटी नाई दे पइबे, और दुई कौर बनावे खवावे तो आवे, नाई ना आवे। और देखो भौजी वौजी का मजाक उड़ाए रही उ लड़किया, जब भौजी वौजी गए रही देखे दखिनहा भौजी, ललका भौजी और बड़की भौजी, तो देखो कस मजाक उड़ाए रही लड़किया, कहत रही कि इनके लोग का स्मार्ट बनावे वाला ट्रेनिंग दी का। ऐसे से बाऊ गभुआ गभुआ टेढ़े बोलत रहली। अब भौजी वौजी नाराज ही, वह बियाह से ज्यादा खुश नाई ही, लेकिन अब का करें, हमरे तरफ से हाँ रहा तो उन्हू लोग हाँ कहि दिहीं। अब भौजी वौजी सुन ले कि गौवे जवार में बियाह करत हैं और जैसे हमरे लोग बोली तो वैसे उ लड़किया बोलत ही, बस जुरते खुश होइ जइहें उनके लोग। मर्दे चटमंगनी पट बियाह है और जाओ अपने सास ससुर का ही घरे लई आयो अर्पिता के मम्मी पापा का, और मौज से रहो मर्दे, और का पूछे हमरे झिनकुआ के अम्मा के साथे, दखिनहा ललका के साथे नहू रहे लगिहैं, अरे कई जनी होइ जइहैं। और सबै आपन गोल बनाए बनाए बतवइहैं, दिन भर गप्प मरिहैं, का पूछे का है। हमरे तो झिनकुआ का अम्मा डरात रही कि उ शहर से तू बियाह के लावत बाट्यो बाऊ, अंट संट हरदम बोली, हमरे लोग का बोली भाषा समझ में नाई करी, बहुत चिंतान रही मर्दे। और चुपाई मार के ये बियाह करो, डराओ ना। ऐसन है, तगड़े में बोलो और घरे आओ, जानेउ, अब महतारी बाप से बात करो हमरे। अरे तब तू काहे नाई पहिले मैं बताए पावत रही, जब पढ़त रही तब्बे कहि दिए होती महतारी बापे से, तो आज हमार इतना उमर ना हुआ तो तोहरो उमर ज्यादा होइ गए, देखइ में लागत है चेहरवा। कुछ ना ज्यादा होइ गए, देखो हीरो हीरोइन कितने उमर पर करत है, सैफ अली खान का देख लियो, कितने उमर का होइ गए है बियाह करे हो, सलमान खान का भी भइले नाई है, तब वो हमरे लोग हिसाब से ठीक है, समझो, 37-38 साल कौनो ज्यादा उमर नाई होइ गए है। हमें लागत है लिखा रहा, ही मारा हमहू बैठाई रहन तुहू। तो कहो मर्दे निरहू, तू पढ़त रहो तब तुहें ताकत झांक तोहरे लोग का शुरू रहा, तो तू काहे ना हमें बताए रहो कि हम पढ़त रहन तो एक लड़की रही यार, तो चली चली तनके गाँव में हेरत हवारत। नाही बाऊ निरहू, हम यह कुल में रहन नाई आगे, ई कुल हमें पसंद नाई रहा, ही मारा नाई बतावत रहन तुहें मर्दे। ऐसे बहुत होत जात है, अपन बियाह गौन होइ जात है, चली जाती है अपने घरे दुआरे, तो हम जानी अनहु गाँव होइहैं। लेकिन हाँ, एक बात है, एक दाईं चोरी इनके गाँव में गए रहन और इनके घर की ओर पता लगान कि है घरा हुआ अर्पिता का, कुल छोट छोट लड़के खेलत रहे बताए, तो इनका महतारी निकरी रही। अच्छा अर्पिता, बड़ा बड़ा दतवा है तोहरे अम्मा का? हाँ, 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 अम्मा का दांत बड़ा है हमरे। अरे ठीक है बाऊ, कहू तहार दतवा भले नाई बड़ा भय। तो हम यही नलके लगे दुआरी के इनके खड़ा रहन, तो इनका अम्मा घुइर के ताकी बाऊ, हम कहें, "दादा भाग लियो यहाँ से, अब सक्का उक्का जइहें तो हमरे लोग ई मेर हई नाई।" तो हाँ, अब बवाले ठानी उठे। अरे तब इनका अम्मा वह समय जवान रही, करिया करिया बार बार रहा बढ़िया मने, लेकिन यह दतवा बड़ा रहा। अरे तो अब बुढ़ाई गए होइहैं, बुढ़ानी नाई होइहैं? अरे हाँ, बुढ़ाई तो गईले होइहैं सब, हमरे लोग बुढ़ाई तो नाई बुढ़इहैं। अरे मर्दे, लेकिन दतवा तो बड़े बड़ा होई अबहीं, उ थोरो कहूँ जाई। मर्दे, हम्मे सासू से का लेना देना है? हाँ, तुहूँ जौन जौन बात करत हौ, दतवा बड़ा है तो का भा, महतारी हुआ। अरे पालकी में होके सवार, चलेगा सुखू यार, कमरिया में बांधे तलवार, अकड़ता है छैला, मिली है इसे लैला, न जाने शादी होगा कब नहले पे दहला। मर्दे, तू तो इतना खुश हो, पहिले बियाह कटाओ जौन तय कइया हो। मर्दे मने हम्मे लगइबो का, हम तय कइया है, तोह पसंद रही तब तू हाँ हाँ भरे रहो। ऐसन कहो तो जान पड़े हम्मे करे के रहा। नहीं भाई साहब, उ बियाह कटावा जाए, हम करब सुखे से, नहीं जहर खा के मर जाब। अरे नहीं, आपका जहर वहर नहीं खाए के परी भाई, बियाह होई, घबराओ ना। मने ये सुखे सार इतना धन पाए जइहें, खेती बाड़ी, घर दुआर, बाग बगीचा, और मेहरारू, ऊपर से सास ससुर पाए जइहें, महतारी बाप, इनके कौन कमी रही? और सुनी तो तोहरे ना भाई ही ना बहिन है आगे एक्को। तो आपे इन्हें समझावे सुखे का। अरे सुखे उखे ना कहे, स्कूल का आदत छोड़ दियो। नाव ना लियो ना, हमरे झिनकुआ का अम्मा तुहें कही कि अरे इनके तमीजे नाई है। अच्छा, ई बतावा जाए आपकी पहिने ओढ़े के लिए नाई ना कौनो तकलीफ होई? हम तो सुटवे पहिनब। अब भाई हम अकेल रहे के नाते साड़ी वाड़ी हमार अम्मा नाई सिखाई और ना साड़ी हम पहिनब, हम सुटवे पहिनब, कौनो दिक्कत परेशानी तो नाई ना होई? अरे नहीं, आपके कपड़ा से कौनो तकलीफ नाई केहू का, पहिना जाई आप सूट, कौनो दिक्कत नाई होई। और जौन देखे गए रहे ये सुखे, अरे वो लड़की ऐसे ना खड़ी भई रही कि ओकर पेटवा ओटवा कुल देखात रहा, कौन कौन मेर कपड़ा पहिन के उ चली आए रही, वैसे तो 100 गुना ठीक हो आप। आपके अंदर डर है तो संस्कार झलकत है। जौन मेर ये लड़की देख के आए रहे, इतना नखरा, इतना नखरा वह लड़की के कि का बताई। सुखे, तू क्लास में शुरू से इतना सीधा रहे हो, देखो तहार नसीब इतना ठीक रहा कि देखो मिल गए, ठीक है? अब आपन नसीब बोरेउ ना, और तू जानो तहार हाल जाने। नाही अर्पिता, मने हम एक एक दिन तोहरे बिना कैसे काटत रहन, हम ही जानी थे, लेकिन अब हमें ई नाई पता रहा, हम तो जानी तहार शादी ब्याह होई गा है। और अब तक अगर हम जाने होइत कि तू ऐसा है, तो कहिए नहीं ब्याह हमार होई गा हो तुमसे। ई ना सोचे जौने लड़की के हम देख का है, ओकरे बिना रह नाई पाइत है। अरे हम दिनों दिन डराइत है, भीतरी के मार दहजरू जाना है। हम तो खूब डराइत है कि ओका हमें बनायो खियावक परी। इतनी स्मार्टो लड़की हमें नाई चाही, जौन देख के चला आई। हाँ, तो वह सोच समझ लियो, हम चली था घरे, शाम होए वाला है, ठीक है? और ना हुए आप अपने तीनों भौजाई लोग का लई आवा जाए, मने जौन जे ये भाई साहब जौन कहा था तीन जनी हैं, लई आवा जाए घरा, हमरे अम्मा मिल उल ली हैं, आपो चला आयो, भाई साहब का लई आओ, सब मिल मिला लो, बातचीत कर लो ना। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जल्दी आई था बातचीत करे, ठीक है, तू चलो। हमहू यह सोची था कि बाऊ शादी ब्याह ऐसन करे जौन सामाजिक रहे और सबका आपन माने लइके चले वाली रहे, ठीक है? और तू हमरे गाँव गढ़ी और परिवार के लिए जचबू। अर्पिता, जान लो भगवान मिलाए दीन तुहा हमसे। अच्छा, ऐसा है, हम चलित है और आप लोग बात कर लिया जाए जहाँ लड़की देखे हैं और ब्याह कटाओ का हम कुछ नहीं जानित, हमार हक है तोहरे ऊपर। हाँ, हाँ, हम समझित है, इतना दिन तक बैठी रही तो हक काहे नाई है? अरे वाह सुखे, ऐसन ऐसन बात दोनों जने कहत है कि आनंद आ जात है सुन के। अच्छा, चलो बैठो और मैडम जी का जाए दियो। ओ, ई मोटरसाइकिल वाइकिल चलैबू का, जब सदिया कइ के आ जाबू गउँवा में हमरे? अरे, का करे मोटरसाइकिल चलाइब, नौकरी चाकरी पइबे नाई किहन। जब नौकरी चाकरी पाए होइत तो चलाइत, बेच वच दियबे। अब महतारी बाप खाली रहे, अब कहूँ आवे जाए को सब सब्जी, साग सब्जी, दर दवाई तो अपना ही से उनके लोग का लेके जात रहन, दर दवाई करावत रहन, का करी जब भाई वाई नाई रहे। और कौन दिक्कत है? सब बेच बिकिन देबे, घबराओ ना। अरे का करे बेच बिकिन देबू, कुल उठाए लायो, माला माल हो जाई सुखवा। भैया वीडियो देखे वाले लोग वीडियो देख के उबियो ना बाऊ, अब सुखे का बियाह अर्पिता से तय हो जाई है, हुआ इनके साथे इंटर में पढ़त रही और सब जने अब लगातार इन्हें वीडियो में देखबो हमरे झिनकुआ के माई के साथे दखिनहा के और ललका के उनके जेठानी के। आगे चल के वीडियो में और मजा आई। हाँ भैया, खरमास बाद हमार बियाह होइ जाई अर्पिता से, हम अर्पिता से करब।